झिनकनुआ के बप्पा, ए झिनकनुआ के बप्पा, बहरवा आओ तो, है देखो हम का लइके आए हैं। का हो मोटका, काहे इतना गटई फारत चिल्लात हो? का हुआ जौन बहरवा हम्मे बुलाए हो? ई मेहरारू 4-5 मिनट हम्मे आराम से नाई बैठे उठे दी, जब देखो तब बुलौते रहत ही, गटई फरते रहत ही, हैं? का हुआ? कौन काम खातिर बुलाए हो मोटका? अरे हमार फूटी किस्मत, अरे ई कैसन मर्द है? ई देखो, तुम्हें हमरे चेहरे पर कुछ देखान उखान नहीं कि कुछ बदलाव बदलाव आया है कि नहीं? देखात नहीं है का तोहरे? अच्छा, झुलनी पहिन के आए हयो, तब्बे तू हम्मे बुलावत रह्यो, कहो झिनकनुआ क अम्मा। चलो ये दादा, हमार पहिनब ओढ़ब तुम्हें तो देखाए पड़ा कम से कम। अगर ये चिजिया कोनो दूसर मेहरारू पहिने होत ना, तो पहिले देखाए पड़त तोहरे। चलो मोटका, ई हार हार के बात छोड़ो, हाँ, ई के तुम्हें दे दी झुलनी पहिने के? अरे, के दे दी का? खरीद के लेके आए हैं। 12,000 के हुए, और जाई के रुपया सोनरू भैया यहाँ गिन आओ, ठीक बा? का कहियो, 12,000 रुपया के रखे हू पैसवा, जोन जाई गिनी आई? लाओ दियो पैसवा तो जाई सोनरू भैया यहाँ जाई गिनी आई। हम रखे हैं? हम कहाँ रखे हैं जोन तू जाबो गिनी आइबो? कब्बो दियो हो 10-5 रुपया कि का नाम है लियो खर्चा पानी खातिर खाए पी लियो, कब्बो दियो हो? और जोन पैसा नैहरे मिला रहत है वो घर के नून तेले में खर्चा करवाई दियत हो। हाँ? और जाओ चाहे जहाँ से सोनरू भैया यहाँ जाओ, पैसा 12,000 रुपया गिनी आओ, बेइज्जती ना करायो हमार। और जानत हो ललकी और देखने यो ही सामान लिहिन है, और ललकी तो हार और बिंदिया लिहिस है, और दखिनैया झाला और पौजेब लिहिस है। उन्हन कुल के मर्दे पैसा भेजा करत हैं बम्बई दिल्ली से, यही ले ले, वो ले ले, कुल बनवावत गढ़ावत हैं कुल सामान। और तू हो एक ठो जोधा नथुनी ले आए तो तुम्हें गर काटत है। 12,000 रुपया नहीं गिनी आवत है, जाए के सोनरू भैया यहाँ। आए के यहाँ काव काथे रखे हो तो लो जाए गिनी आई। तोहरे जस मर्दे के आग लागे जाए। और खरीद के लायन है, कोनो गलत करेन? चारों तरफवा जाब पहिन ओढ़ के जोधा नथुनिया, तो सब कही देखी कहिए कि हाँ, सुखई पहिनावत ओढ़ावत है अपने मेहरुआ के, तहार इज्जत बनाए। और तू का नाम है, कहा थो लाओ पैसा जाए गिनी आई। तो केसे पूछ के लाए हो? हाँ, हमरे पैसा वैसा नाई है, जाओ या कहीं लागे जाए के वापस कई के आओ। हाँ, और जब हमरे होई जाई तब तोहरे खातिर हम बनाए गढ़ाए बढ़ाए देब। हाँ, लई देबे। एक्को रुपया घर में है नाई, और तू गए हो झुलनी खरीद के लेके आए हो। हाँ, जाओ यका वापस कई के आओ ही लागे, ये जाने रहो मोटका। केसे पूछ के लाई? हाँ, तुमसे कही तो तोहरे हमेशा जरा ओढ़ा रहत है, कब्बो अटते ना है कि का नाम है, कुछ बनवाए उनवाए दो, ओढ़ाए पहिराए दो, कुछ नहीं। वही देखी थे, वही ठाई, देखना एक मर्दा है, वो भेजा करत है, ये यका बनवाए लियो, वका बनवाए लियो। बताओ, तब की दे रहा कुल पौजेब, करधन उरधन कुल लिहिस है, अब की भेजिस है, हार वार लिहिस है। अब बताओ, ये ने तू हो कि कुछ एक्को सामान नहीं बनवावत हमरे खातिर। और तोहरे एक ठो, ये जोधा नथुनिया भरे के आटत नाई है पैसा। धिक्कार है तोहरे ऊपर, धिक्कारे है एकदम। बेकार तोहरे जस मर्द देखे नाई कब्बो हम। हमरे ऊपर ज्यादा रौब ना झाड़ू, ई जाने रहू मोटका, नहीं तो बहुत बुरा हो जाई तोहरे लिए। जब हमरे जुरी आटी तब तोहे बनवाए के पहिनाए उनाए देबे, और नाई आटी तो नाई पहिनाए बनाए, ई जाने रहू मोटका। अब बताओ भैया, ये जाए थे सोनरू भैया यहाँ 2-4 घंटा उठित बैठित है, चाय पानी लाए पियाए देत है, मान सम्मान हमार बना रहत है, और ये गए हैं झुलनी उधार लेके आए हैं। अब बताओ हम कैसे जब वहाँ मुँह दिखाइब आपन? जाइल है तो तुरंत इज्जत दियत है सोनरू भैया, और तू है उधार झुलनी लेके आए हो तो हम कैसे वहाँ सकलिया आपन दिखाइब वहाँ? बताओ कैसे दिखाइब? जाए के कल्ले से वापस यका कई के चली आओ। हाँ, चुपाई मार के जाओ, वापस कह आओ, नाहीं तो घर से तुम्हें खदेरी देब, अब मारब देहिया काट ढारब तहार, लाठी है लाठी भिड़ाइब। हाँ, और जहाँ तू रहत हो वहाँ हमें बेइज्जते करे पुतारू रहत हो, जब देखो तब। ई नाते चुपाई मार के चली जाओ, एका वापस के आओ, नाहीं तो हमरे घर से निकल जाओ, ही लागे निकल जाओ तू। ठीक बा, ठीक बा, जब तोहरे कमाई पे आग लाग बा ना, तो अब ले जाओ तू, और जाओ तू सोनरू भैया यहाँ जाए, तू वापस के आओ, हम नाई जाबे। हम जाई थे कहूँ, अब नदी नारा ले लेबे, अब हम नाई रहबे, अब हमार जिंदगी नरक होई गए बा, हम जाई थे, अब नाई रहब यहाँ। हमार जोधा नथुनी पहिने के कितना ख्वाहिश रहा, और कुल वर चारों तरफ बियाह पड़ा है, और सोचे रहे भतीजे शादी है, जाबे वहाँ जोधा नथुनी पहिन के नाचब कूदब। अब तोहार कमाई पे आग लाग बा ना, तब नाई पहिनब, ये ले जाओ। और फिर ओकरे बाद अगर दूसर कोनो मेहरारू कहे होत ना, तो ओका गलाए पढ़ा दिए होत। हमरे खातिर एक ठो जोधा नथुनी नहीं तू पहिना सकत हो हमें। दू दू मेहरारू राखे के औकात है तोहरे, लेकिन मड़वाई नथुनी पहिनावे के नाई औकात है तोहरे। अब हम जाइत है, अब हम नाई रहब यहाँ, अब हम कौनो नदी नारा लइ लेबे, अब हम नाई रहब, जिंदगी हमार खराब होइ गए। लाओ, हम्मे झुलनिया दियो, हम जाई वापस कइ आई सोनरू भैया हियाँ। लाओ है, लाओ। ल्यो, ल्यो, लइ जाओ, तोहरे कमाई पे आग लाग रहे तो हम्मे ऐसन नाई चाहिए। जब तोहरे जुरी आके तो हम्मे पहनायो ओढ़ायो। ल्यो, लइ जाओ। अब तू कहे हो ना कि घर से निकल जाओ, तो हम जाइत है। अब हमार तो शकल नाई देखबो। अब जाइत है, हम कहूँ नदी नारा लइ लेत है। अब नाई रहब हम यहाँ। लाओ, हम्मे दियो, अब तू हमेशा नदी नारा लेते रहत हो। जा लइ लो नदी नारा, हाँ? ए भैया बहिनी लोग, देखत हो सुखई हम्मे कुछ पहनावत ओढ़ावत नाई है। अब हम नाई रहब, अब हम जाइत है नदी नारा कहूँ लइ लेत है भैया हमार। हाँ, अगर वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब करे ना भुलायो। हाँ, अब हम जाइत है, अब हम डूब के मर जाबे, अब नाई रहब यहाँ हम।